लड़की के भाई थारा पकड़े रहो हाथ से, और लड़का दुल्हा राम तुहू थारा पकड़े रहो हाथ से। अरे पंडित जी, आप का पकड़े रहबो? हमहू जौन पकड़े है तौन देखो आँखी से। अरे पंडित जी, जल्दी जल्दी मंत्र पढ़ के तिलतवा तलहवाए दो, हमार बहुत तेज दतैया पिलात है। अरे सबर करो, गटई पिरात है। का हो भीमड़, तहार गटई काहे पिराए लाग मर्दे? मने कैसो तो पंडित जी का पकड़ के लायन है, कलिया रिसवाई दे रहे हो उन्हें। बहुत बहुत मनायो दनायो है तो चला आयन है, नाहीं नाहीं आइत। अरे लड़कवा का गुड़ दही खवाई के केउ जनी गनवे न गायू, लड़की के पिताजी लड़के का हाथ पकड़े। हे दहिया गुड़ा खवावत के गनवे नाई गाई के हो। हाँ, वह तो कहा था पंडित जी, चलो गाओ। गजाननं भूतगणादिसेवितं कत्थिजम्बूफलचारुभक्षुणम् उमासुतशोकविनाशकारकम्। ॐ गं गणपतये नमः। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। या लाला कहवा के गइये चरन आई, अब कहवा के उमड़ल साँड़ गगरिया घिउ गुमड़े। या लाला कहवा के गइये चरन आई, अब कहवा के उमड़ल साँड़ गगरिया घिउ गुमड़े। या लाला गइया त हुए कुल तिल कहरुअन के बहिनिये छीनरो। आबा साँड़वा सुखिया रामा हुई गगरिया घिउ गुमड़े। या लाला गइया त हुए कुल तिल कहरुअन के बहिनिये छीनरो। आबा साँड़वा सुखिया रामा हुई गगरिया घिउ गुमड़े। हे जिज्जी, एठू तिलकिया का गाय दियो। अरे कढ़ाओ भली भपुरिया दियब। सोने का थारा न लइके आयो, पीतल का थारा क्यों लायो रे? तिलकहरुए सारिया बुरा न मान्यो, चेहरा है लंगूर की। तिलक का कार्यक्रम संपन्न हुआ। अइसन है, तिलक का कार्यक्रम संपन्न भय, जाओ आंगन में तिलक का गोड़धराई कराओ, हमें चले दियो। अरे काहे पंडित जी, रुका जा अभी, के जने तहार और काम लाग जा कहूँ। अरे नाही, हम मौका नाही है, का पता सदियों में ना हम खाली रही। अरे नाही पंडित जी, असना किहा जाई। चलो हो, उठो सब जनी, चलो आंगनम। हे दीदी, एत्तो दवाई धले है, बहुत दुअल दतैया पिलात है, हमें लागत तमद है। दुल्हा के गटइया चमक गा है हो, इन्हें दवाई वाई दे दी हो केउ जनी। अब भैया, अब तो सोचे के परी। अरे ऊ के अब बाकी है, बूढ़ ठियल अंडा बच्चा सबका तो देवायु। अरे औरो के बाकी है कि सबका होई के तिलकी गोड़ धरौआ? अरे भैया, काहे अस कहत बाड़े कि बूढ़ ठियल? मने बूढ़े का बूढ़े ना कहब, तब का जवान कहब? अरे हे भैया, अभी हमार खास पटीदार सुखे भैया के मेहरारू नाई पाही। तो जावा जा, उन्हूक बोलाए लावा जा, लगे हाथ उन्हूक दे दिए ही लागे गोड़ धरौआ। अरे भैया, अबहीं वह कैसे अइहैं, काल्ह के दुलहिन हुआ दादा। अरे ये दखिनहा, अरे नाई जनती हो, अरे चौर मुसुक्कन का और तोहरे बूढ़ा का 2-2 हजार का नोट दिहे बा तिलकहरुआ हो। अरे हमार बहिनी तोहरे साथे दुई अखियाही भा है। हे तू और जीजी पटीदार हो और हमहू पटीदार जान लिहिस। अरे भली भा तू तो खास हो, हमहू जीजी तो पटीदार होई हो। होई बहिनी, चुपाई मारो। तनी आप लोग 1 मिनट चुप रहा जा, जरूरी फोन लगाइत है। Hello, hello, hello. कौन हो रे सारे, हरदम मिस कॉल मारत है? अरे हम तोहरे सार का सार होई, दिना फलदनिया में नंबरवा लिहे नाई रहन आपसे। अरे, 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 जान गए, जान गए, अच्छा, अच्छा। अरे का करी कुल मिला सारे हरदम मिस कॉल मारा करत है, मेरा जान नहीं पान हो। ये तो 1 मिनट अंगनवा में आवा जा, जहाँ गोड़ धरैया दीत है सबका। हाँ, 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 बस करो, बस करो, आइत है। हाँ, बोलिए, किस लिए बुलाए हैं आप? यह कहे के रहा आपसे कि यहाँ जितना लेडीज रही भाई, सबका तिलकी के गोड़ धरौआ दई दिहे है रुपया पैसा। अरे भैया, अभी दुई चार नात बात नाई आए पाए रहे, रुक संतिया चाही। अइसन है, आप लोग दुई चार गाँव के मनई के बोलाई लिया जाए। अरे हे चौर मुसुक्कन, अरे भाईवा बड़ा बरुआर है हो। ये चाहे बरुआर हो, चाहे जौन देख परियन है। अरे भाई साहब, आप ऐसा क्यों, ऐसन काहे कहत हो कि दुई चार गाँव का आदमी बोलाई लियो, ई कौन बात भय? तो आपका फर्ज है। अरे तो कौन गलती कहित है? पहिले तो आप लोग बताए रहो कि गाँव गढ़ी का इनवाइट नाई करबे, ओकरे बाद जब गोड़ धरौआ के टाइम आए तो एक एक मनई, एक एक मनई पैदा हुअल करत हैं। अरे तो गाँव गढ़ी के लोगों को इसलिए नहीं पूछ रहे हैं कि भाजी वाजी पारने का डर था। तो वही नाते हमहू तो कमे तिलकहरू आए बाटी, हमरे बहिनी के लिए तो दिक्कत रहा भाजी पार उठत। अरे भाई साहब, आप गुस्सा मत होइए, जहाँ आपका फर्ज है वहाँ आपको देना पड़ेगा। और चलिए बाहर, अभी दो चार ठो पौनी परजा है, उनको भी विदाई दे दीजिए। अइसन है ना, हम यह सिस्टम से कचाई गा हई, न जनी कान के चलाई दिहे रहा कि तिलक लइके जाओ तो गोड़ धरो रुपया दई के। हम उछिन्न होई गएन, जान परत है कि हम रुपया पैसा के पेड़ होई फरा हई, नोच लियो, तूर लियो। वही जौन पौनी परजा क देवावत हो, जब वहीं ब्याह आयो तो वहीं दई दियब। जहाँ हम्मे देख रही हम देब, जहाँ आप लोग का देख रही आप लोग दिहो। तो यह सिस्टम से कचाई गएन। अरे तो भाई साहब, मने ई सिस्टमवा तो बदल दियो। अगर तोहरे अंदर कुवत हो तो बदल दियो। ना केहू के भाई वाई आवे तिलक लइके तो गोड़ धरे। धइलियो झूरे, ये कहे रहा रुपया दई के धरो। रुपया धइ के धरेन तौन तो गिनाए जात है मनई कि अबहीं ये बाकी ही, वह बाकी ही, झूरे धरी तो कौन दशा होत। ऐसा है भाई साहब कि मने हम होई पटीदार, हम बीच में बोल नाहीं सकी था ज्यादा। ठीक है, हमरे जौन समझ में आई तौन करब। जितनी जिम्मेदारी सौंपी है उतने बाबू निभाए पाइबे। हम चल रहे हैं, आवे क हो तो आओ, वहीं भरे मिलो हमसे। ऐसन करो पिताजी, भाग चलो, अंगना पकड़े ना बैठा रहो, नाहीं निबंड बढ़ते जाई। यहाँ के जे है ते कुल मरकहा हैं। अरे क्या भाई साहब, क्या बात आप करते हैं? मने मरकहा बैल बनाइ दियो हमरे लोग का तू। अरे चलिए चलिए, कोई बवाल नहीं है, चलिए वहीं बाहर बात किया जाए। तो चली था, जेका बिदाई दिया खते का दियो। ये मोरी मैया, गजब परी जाए। ये दादा कहो ना।